कल पति देव कहे कि एक काम है, हम कहेन बतावा। कहे अब हम सोचत ही कि हफ्ता में एक दिन घरे आवा करी, रोज आइत जाइत ही, दूर पड़त है ऑफिस और खर्चो बहुत लागत है। लेकिन तू चिंता ना करा, घरे के खर्च के बिल्कुल चिंता ना किहू। हम कहेन अच्छा, कैसे होए फिर? कहे अरे हम हफ्ता में अउबे तो तुहका जौन एक दिन का 1000 दी थी, तो हफ्ता में तुहका हम 10,000 देवा करबे, 3000 तोहार फायदा हो जावा करे। हम बड़ा खुश भएन, बड़ी खुशी के मारा उठेन और उनके बैग पैक करे लागेन, कपड़ा लत्ता धरे। कहे ई का करती हा? हम कहेन ई कहत ही कि तू चाहे हफ्ता में आवा, चाहे महीना में आवा, लेकिन चाहे जहाँ रहबे, कपड़वा के तुहें जरूरत पड़े ना, तू आजे जा, अब्बे जा। कहें, यहाँ आय भारतीय स्त्रियन के पहचान।